बलमा दिल्ली से होते आना, बलमा दिल्ली से होते आना। काहे गवाई लिया रे छोटकी मझली होरी? काहे बड़कई जीजी, जब बोले त नहीं त हम काहे गवाई लाई? अकेले अकेले गवतुए नहीं ना। का तुम ना गई है त हम गव नहीं ना गाई ले आबे। आई तो गाय ना लिया बड़कई जीजी, को रोके तुमका, कमी ना है कार्य है। बलम दिल्ली से होते आना, बलम दिल्ली से होते आना, अपने लिए दादी लालन के लिए। हई जा बैठे, दिमागवै नहीं काम करत, जब मनमा टेंशन घुसी रहत न गवनई न भजनई, कुछ सुहातिन नहीं, कुछ सुहातिन। का जनी हमरे घर मा कब यह मिटी यह, जौन है गलतफहमी। देखे मंझले जीजी, वह फोन होई मनेवा कहिया, देखे। हाँ, वह होबे करी, का पता मोटका हमें पंचन के आगे बतलाबे न करे। मने बता, चुपके चुपके मनेवा से बतलाती। देख लियो मंझले जीजी, देख लियो, उठौती नहीं जानी बूझ के फोन। आ दुई जनी खुसुर फुसुर, खुसुर फुसुर लगाया है। मने का तुमका डेराई थे का फोन उठावे कहिया? उठाए के बदिया को तुमका का लागत कि वह मनेवा का होई रांग नंबर वाली का? अरे जरूरी नहीं, हमरे बहुत रिश्तेदार बहुत, त कहू का होई सकत है। बड़कई जीजी, तुम तो ऐसा सुनाओ तो जैसे हम पंच बिना रिश्तेदार नहीं कहे ना, हमरे पंचन के कौनो रिश्तेदार ही नहीं ना। उठाई ले फोन, ई पंचन का सक्का दूर कर दई। हाँ, हाँ, उठाई लिया, उठाई लिया बड़कई जीजी, हंडा फिरी करियो, हंडा फिरी, तो हमहू पंचे तो सुनी कि वह मनेवा कि तुम्हार रिश्तेदार है। अच्छा ठीक है, ठीक है, घबराओ ना, देखा भाई उठाई। हेलो, हंडा फिरी करा, हंडा फिरी बड़कई जीजी। हाँ, ले लिया कर दी ना, तुमका पंचन का नहीं विश्वास हुआ आता है तो। हेलो, हाँ, हाँ, बोला दिए, बोला दिए, वह मनेवा हुई पक्का। हेलो मेरी जानू, कैसी हो? आय दादा रे दादा, बप्पा रे बप्पा, मैया रे मैया, ई त वह मनेवा है बहिनी, वह मनेवा है, वो हमें मंझली छोटकी होरी सक्का यकीन मा बदल जाई, यकीन मा बहिनी। काहे फोन रखी दिया बड़कई जीजी, काहे फोन रखी दिया? बतलातू नहीं, काहे का शरम आवत हमरे पंचन के आगे? अरे जब कर नहीं तो डर नहीं कहतू तो बतलाओ ना। ई त लागत वह मनेवा है, जौन बड़की अम्मा का परेशान करत रॉन्ग नंबर वाला। बहुत पता लगावे परी को आए को ना आए। बहुत बात बिगड़ी जा रही हमरे घर मा। हमरे घर मा ई हम बचपने से कब्बो नहीं देखेन कि हमारी अम्मा, बड़की अम्मा, मझली अम्मा ये अलग अलग है। आ तो ऐसा फूटन पड़ गया मनेवा के चक्कर में है, जब वही का मिल जाए ना तो हम वही का अच्छे से कूटी। छोटकी मझली तो हमका यकीन कर, वह मनेवा आए जरूर, लेकिन हम नहीं बतलाइत है। हमका का पता रहा कि वो मनेवा आए, हम जानी हमारा कौनो रिश्तेदार हुआ है। देख लियो बड़की जीजी, देख लियो, फिर फोन आवा, उठाओ तो सही, उठाओ तो सही, उठाओ तो, काहे डराते हो? हंडा फिरी करो, हंडा फिरी। हेलो, अरे भैया, क्या है हमरे घर मा तुम ना बहुत बड़ी फूटन डराए रहे जो कहू हुआ भैया। हाँ, काहे लिए भी परेशान कर दिए, एक नंबर ब्लॉक कर दी ना, दूसरे नंबर से फोन करे लागी। क्या है, फिर बताई दिया हमरे घर मा, हमारी देवरानी दोनों इतना हमका जौन है गलत साबित करे में लागी, इतना गलत साबित कर दी तुम्हारी वजह से भैया, काहे खातिर हमका बदनाम करियो? माय स्वीट हार्ट, प्यार में बदनामी सहना पड़ता है। हाँ? वैसे एक बात बताऊं मोटकू, आज बड़ी आप क्यूट लग रही हो, हरी साड़ी में, मांग टीके में बहुत प्यारी लग रही हो। हो जब से देखा तुझे जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। ये जौन मनेवा हमारी अम्मा का, बड़की अम्मा का परेशान करत है। कल्लू भैया, छोड़ा ना जाए, छोड़ा ना जाए, उ मनेवा का यहाँ पर छोड़बे ना। पाई जाबे ना, घूमन, घूमन, ईटन, ईटन, ओई का मुंह कुचल दे आबे। हाँ, हमारी अम्मा परेशान करते, ई वजह से हमारी अम्मा, छोटकी अम्मा हमारी बात नहीं करते, चूल्हा अलग अलग जलाते। देखे बड़के भैया, देखे कल्लू भैया। अब कुछ साबित करे बचाई नहीं है, सब कुछ सुन लीन गवा। मनिया राती भरी बतलाती हुई है मनियावा से, दिन भरी और राती में बड़काऊ रहती तो कहाँ बतलाई के पावे। जब ये भी मनियावा से बतलाई है तो बहन तो वो बार बार फोन करत, ऐसे थोड़े को फोन करी। कौनो बड़ा तगड़ा एक्शन लिया के पड़ी हमका। ये हमार कल्लू भैया कहाँ गए? कल्लू भैया, हमार कल्लू भैया कहाँ गवा? ई का यार, कलवा, ई बुलेट उलेट लइके कहाँ चला आवा रे? हैं? मने ई का करे जात रे? बौराए उराए गा, कहाँ जात, कहाँ जात बुलेट लइके? तो लाइसेंस वाइसेंस बना नहीं ना, इतना बड़ा है, अब बुलेट संभारे लाग, बुलेट चलावे के लाग है, अब इतना बड़ा नहीं होई गा रे कलवा। ये अम्मा, ये हमका ना सिखाओ कि हम कितने बड़े होइगन, कितने बड़े नहीं होइगन, लेकिन इतना जानित, इतना जानित ही अम्मा कि हम बुलेट चलावे जानित है। हाँ, अपने काका से मांग के लइके आन बुलेट और लइके जाए रहन कहूँ का, कहूँ का जाए रहन, आज तो फैसला होई के रही। बड़की अम्मा का 4 दिन से हम सुन रहन, जौन इल्जाम तुम पंचे लगाए रही 4 दिन से। हमें ना ई घर मा ई सब तमाशा देख देख के पकी गए ना, पकी। हाँ, दू दू चूल्हा जौन अलग जलत है। हमका बड़की अम्मा के हाथे बनावा खाए का, उ तो हमका मिलता है। मुला ई नहीं, ई नहीं कि हम ई तारा तमाशा देखबै। हम देखबै। रही, हम जाइत आनै। आनै? हाँ, आनै, आनै जाइत अपनी बुआ कहिया, अपनी गुठला बुआ कहिया। वही आवा, वही आवा, ई घर का जौन बहुत बड़ाई करा करती ना, मैं तीन भौजाई एक मिली रहती, बहुत अच्छी रहती, फलाना रहती, ढमकाना रहती, वही आवा फैसला करे हैं। उन्हन का तो दिखाई दे कि तुम्हरे घर में का हुआ, तुम्हें भौजाई कहीं भी तो रही रही। आ लेके आए, आ लेके आए, जवाब दिहो सबका, सबका जवाब दिहो। आ लेके आए थे, गुठला बच्ची का लेके आए थे, गुठला बुआ का लेके आए थे, और का कहा था उनका, गुटका मौसी का लेके आए, सबका बैठा के बुलेट में लेके आए, धड़ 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 जाके। अब वहीं जाके तुम्हरे घर का सारा तमाशा सब दिखाई। हाँ कलुआ भैया, बिल्कुल सही कहे, बिल्कुल सही कहे। गुठला बुआ कहिया बैठा के लेके आए, गुटका मौसी के बैठा के लेके आए, तब ने ई पंचन के आँखी खुली, आँखी। उन्हों पंचन साबित करे हैं, साबित करे हैं, उन्हों पंचन देखा है कि हमरे पंचन के घर में कौन तरह तमाशा लाग है। नाही रे बच्चा, नाही कलुआ, नाही कलुआ, ई भी तो ना करे बच्चा, बुलेट उलेट लेके ना जाबे तो बुलेट चलावे लायक नहीं बच्चा हो, समझे कोशिश कर, समझे कोशिश कर। हाँ, कौनो दुर्घटना होई जाए, एक्सीडेंट होई जाए तो हमरे नाव लागी। कल्लू हम तुमका मिनहा करी, तुम अतने बड़े नहीं गए बुलेट से लावे लाग के, चुपचाप हियाँ घर में बैठी जा, नहीं भाई कनपटी परी है बहिन। देखा मामा, मूड खराब ना करो, हम सुनना नहीं चाहे, सुनना चाहते ही नहीं कहू कहाँ, कहू का बात अब सुना बना। अब हमका जौन करे खोई ना, वो हम ई घर में जौन ई तारा तमाशा चल रहा है ना, बहुत परेशान हो गए हम। ई घर में जौन तारा तमाशा चल रहा है, हम वही का निपटाइन के रहबै। नाही रे कलुआ, बिल्कुल सही फैसला ली, बिल्कुल सही। तोर बात ये हम पूरी, पूरी बहिन सुने ना, पूरी सही कहे। गुठली कहिया ले, गुठली कहिया, वह तरह तमाशा देखा है हमरे घर का। अब का कहा था वही का, गुटका बच्ची का, गुटका बच्ची का। देखा तो है कि हमरे घर में जौन अच्छे से देवरानी जेठानी तीनों जनी बहुत बहिनी बहिनी बन के रहती रही, कहीं बीती रहती, कहीं बीती। आजकल कौन नौटंकी हमरे घर में फैली पड़ी, तब इनके सबन के समझ में आई। जब तक हमरे घर के नौटंकी सही ना होए, जब तक कहू के दिखावा, कहू कि इनके इज्जत बेइज्जती ख्याल नहीं ना, जब सारे रिश्तेदारन का दिखावा जाए, तब इनका जौन है कि तब इनका प्रभाव पड़ा। ऐसे ना जान पाई, ऐसे ना जान पाई। ऐसे ही ससुरी ना इनके जब थू थू करिहे, जब गुटका होरी गुठली होरी, तब कहिहे कि कहीं भी की भौजाई है, बताओ, अपनी बड़की जीजी के ऊपर गलतफहमी लगाई। चला, चल, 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 बुलेटवा से हमहू चली था। अरे बूढ़ा, माने तुम्हारे घर में गलतफहमी चल रही है, हाँ, कौन नहीं समझ रहा, लेकिन इसका मतलब थोड़े रिश्तेदारन का लाके बैठाई दी और बेइज्जती हुआ, अपने घर के नाम रोशन हुआ, रोशन। जौन ऐसन ऐसन चटकिलिया भतार काटी पूरे गाँव में यहाँ रिपोर्ट फैलाई दी, और हमारे रिश्तेदार अब नहीं जाने तो वो आया के जौन है कि जाने सब कुछ। हुआँ जाए कौनो जरूरत नहीं, चुप्पे चापे बैठ जाओ। अब बूढ़ा तुमका तो सोचे के चाहिए, नान का लड़का बुलेट चलावत, तुमका वो समझावे के चाहिए। आ तुम जाए के उलर के वही बुलेटवा पहिया दन से बैठ लिया। जा बूढ़ा जाओ, तुमका तो समझावे के चाहिए नहीं। अब देख मोटकी, तो ज्यादा हमका समझावे के कोशिश ना कर, और ज्यादा ना बुद्धू मत बनी रहा कर। बुद्धू बनी आजकल, आजकल बहुत बुद्धू बनी, यही खातिर तो देवरानी तो आप फायदा उठाए रही, यही खातिर गलतफहमी लगा लेने। हमार किंचा नीक नहीं लागत हमका, हाँ, हम सब चीज सुन सही सकी था, लेकिन इतना बड़ा इल्जाम जौन लगाए रही देवरानी, ई सुन सही नहीं सकी, समझ गई, समझ गई, बिल्कुल सुन सही नहीं सकी था। चल रे कलुआ, चल। हम जाए ना देब, हम जाए ना देब कल्लू, तुमका हम बिल्कुल जाए ना देब, समझ लियो, समझ लियो, हम तुमका जाए ना देब। अब बुढ़ंचा तुम ज्यादा ना, तुम अइया ना बनाओ, हाँ, ई घर की अइया ना बनाओ, जौन वही रहा वही दियो, हाँ। बड़कई जीजी, बड़कई जीजी, बड़कई जीजी, बड़की, बड़की, मोटकी, मोटकी, बस वह देखा हम पंचा नहीं देखाई तुम्हारी खाती नहीं। मनिए गलत है तो गलत है, तो कह के रहबई। तुमका बहुत बुरा लागे ना, चुप्पे एक कोने बैठी रहा, बना बना देती लीला चुप्पे। लेकिन हमारे लड़का साथे बुलेट बैठ के जाए के नहीं, तुमका हाँ बताई दे। अब कुछ होए होए ना बूढ़ा, तो तुमका हम छोड़ब ना छोड़ब। यहाँ तो बुढ़िया भतार काटी, यहाँ जौन हमार बुढ़िया है, यहाँ हम पंचन का यहाँ दुर्भाव करत है। बड़का का, बड़का का, बड़की, बड़की, मोटकी, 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 बड़का जिज्जिन का मानत खाली मुहात। हमका पंचन से कौनो मतलब नहीं। जौने दिन से चूल्हा अलग जलान, वही दिन से मजाल नहीं कि एको रोटी हमारी पंचन कहती खाई लिए, खाई लिए। हाँ, बहुत दुख धई करत, बहुत दुख धई करत, दुई अखियाही करत, दुई अखियाही। मन करत यहाँ हाथ उठा के तड़ी तर, तड़ी तर, यहू का मुँह पीटी डारी, पीटी डारी। अब बहुत गुस्सा लागत है। कलुआ के कुछ होई ना बूढ़ा, तो तुमका छोड़ा ना जाई, हम दोनों मिलके तुमका लील लियाबे, लील। देखे बहिनी होरी, मैं घर का तारा तमाशा, मैं घर का तारा तमाशा देख लिया बहिनी, बात बढ़तई जात है, बढ़तई। हाँ बहिनी होरी, का करी, का करी, हमहू बहुत कचाई गन, कचाई। बहिनी होरी, आप लोग वीडियो देखो, वीडियो का मजा लियो। दिव्या आरवीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिया बहिनी होरी। हाँ, एक नेक्स्ट पार्ट आवे वाला थोड़ी देर में। चल रे कलुआ, चल, हमका कहू का बात नहीं सुने, चल स्टार्ट कर बुलेट। अरे बापा रे बापा, कलुआ चला गा बुलेट वाला के। मोटका जिज्जी तुमका हम छोड़ब ना, मोटका ना कुछ भावा हम कलुआ कता। मने हम का करें, हम तो बहुत रोके कोशिश करें, रुकबा नहीं हुए तो हम का करी मामा, कौनो गलती नहीं ना।